जेबवा में पैसवा नहीं बाटे एको रुपया, आज जौन है गुटखा खाए के मन कहे, पानो खाए के मन कहे, सार पैसा ही नहीं रहा एक रुपया जेबा में। सारे जवन बड़ा बड़ा मच्छर काट लिहे, पूरा एकदम चकोता पड़ गया। जब तक खेते बारी में ही जाए मन नहीं कहत। चलिए यार, देखी पहले पान उन आज मिलत कि नहीं। एक तो बड़ा ढेर दिन होइ गो पनवा खाए। का पी पी करत हबे तै? सारा पान खाए ले हैं, बड़ा पी पी करत चल दे ही। अच्छा, ई कहाँ पाए पनवा? सही में कसम से हम जेका देखी पान उन खाए रहन, बहुत लालच लागत है, लेकिन का करी सर। कहाँ? इनका? चल। पैसा ले, पैसा। पैसा नहीं ले। बस। चल, खाना खवा दे। चल बे। ना खाओ बे। ले आ बे। हाँ? देखी। मैं थारे जी पर। ये देख, पान खाई मन कहता है बे। नहीं बे। पैसा मार थारे। का थारे? पैसा दे जाई, पनवा हमहू खाई ली ना बे। जेबो में बा। पैसा, पैसा, पैसा। 2 रुपये, 2 रुपये। जाई पनवा खा लीजिए। पैसा दे, पैसा दे। रुक जा बे, पागल है का यार? अरे, उ पागल है, तोरे तो समझ में आवे चाहिए। पागल है बे, हमका सर पान नहीं खिलाए दे। पैसा सर। भले यहाँ का कहूँ। ए बे, भाई, 2 रुपये दे दे। पैसा हमारे लगे नहीं है। अच्छा, 10 रुपये दे दे, ये रुपया नहीं है। पानी के शौक है तो जा पान खा ले, ठीक है? तो खाए तो लेबे करब बे, हाँ, जा फिर, तै जा। जात ही बे, जेब में पैसा तमाम भरे ही पूरा एकदम। हाँ, तो जा, काहे मांगत है पैसो? हाँ, तो जा ना बे, जात ही, खा लेबे। तोसे नाहीं मांगत ही। हाँ, जा। हाँ, जात ही बे। एक तो गुंगो सार बहुत परेशान कर दे, लेकिन गुंगवा बहुत दम है। एका सारे ना मिल जाई सारे, बहुत मार मारब। तहूँ बे, तोसे पैसा मांगे 10 रुपये ना देहना बे, तो हमरे घरे आए तोका 2 रुपये दे। गुंगवा सार इतना मार दे, बहुत जोर की जाता। ए भाई, ए, पान खियात भाई तब। पैसा वैसा लेना बे। पैसा ले है भाई। दे। पहले पनवा लगा दिया। पहले पैसा दे, पान तब दे। कई रुपये में लगावा था? 10 रुपया में। 10 रुपया में? हाँ। दे पैसा। ए भाई, 2 रुपया है, खवाए दे। भाग सारे, 2 रुपया कौन पान है? भाग यहाँ से। दे दे यार। भाग से नहीं तो। दे भाई। 2 रुपया पान है, दे दे उनका यार। देना ही जा, उनसे ले ले। बाबू है, दे दे। उनसे जाके लेना। कैसी? वाह, बगली जा। भाग सारे, हट। तू ही दे दे यार। पागल, पागल सारे आज, भाग सारे। 2 रुपया ना देबा? भाग यहाँ, भाग चल। दे दे यार। अरे भाई। ए भाई, ए। हाँ भाई। बहुत टेंटमेंट दिखाता भाई, गुटखा उटखा पान उन ले आ का? पान तो ले है। देखी। काहे? दिखाई भाई, हमाऊ पैसे ले है। पैसा का करबे? देखी पनवा तोहार। क्या? देखी भाई कैसे है। अरे? पहले देखा अरे यार। ये पनवा पागल धागल ठीक है क्या? रुक। अरे ये भाई क्या? अरे यार, पनवा का एकदम पागल है, का यार? काहे मारत है भाई? पनवा। अरे भाई। अरे यार, तू हूँ सुबह भाई, ए सार पागल भागल भाई, हमार अरे यार, ये कस्टमर बिगाड़ 500 है, देखा। अरे जाए, हटावा सारे, जाए, जाए। यार, ये सार पागल भागल, सारे कस्टमर ये खराब है। मत करना। एकदम यार, कस्टमर बिगाड़ डाले भाई। पागल है, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ पहले, आओ हियाँ। आओ बता, हियाँ आओ। आओ। हाँ, चल, दोनों जने प्रधान जी के हाँ, फैसला छीन ले से यार, पनवा हमरे। नहीं, राज, अब दोनों जने प्रधान जी के फैसला होए। हमार दुकानदारी खराब करता तू सबे। जौन है। अरे, तू सब हमार दुकानदारी खराब करबे यार। दुकानदारी का भाई? ये सार पागल धागल सार। नहीं। चला, एक प्रधान जी के लगे शिकायत करब ना। चला, चला। ए भाई, तोहार हम पान लेहे ना। हाँ। तो हम 2 रुपया देबै। चल। 2 रुपया? चल, प्रधान जी के यहाँ तोर शिकायत होए। नहीं कहे ना, वही पंचायत में। खड़ा है, जौन है, पान ले जाता, हम कहते ले, अपन 2-2 रुपया ले ले भाई साहेब। 2 रुपया का ना बाना? 2 रुपया पान ही लागत है। इनका समझा ना भाई, कागज बना दे इनका। हाँ। नहीं भैया, रहा फिर, रहा जाए, रहा जाए, 10 रुपये पान बहुत, तुहूँ जानता, हमहूँ जानता है। अब प्रधान जी के फैसला हुआ इनका। जात ही यार, आज मिठाई खाबे, लड़त लड़त हम एकदम थक गए ही। हाँ, भूख उख लग गई है, पानो खाए ही। अब चलत ही तनी मिठाई उठाई खाबे, समोसा वमोसा खाबे, चलत ही ना। लेकिन हमरे हियन दिखाई गन, जन्ना जने हमका मारे हैं 2 रुपये के पाने परे ना, तो हम बताऊ। जात ही पहले मिठाई उठाई खा ले, बताई। आज चलत ही मिठाई खाए ना, पूरा महाजन के दुकान उकान खरीद लेबै। और महाजन, राम राम। राम राम, राम राम। का चाही? ए महाजन हो। हाँ, बतावा। 2 किलो मिठाई दे दे। 2 किलो मिठाई? हाँ। अच्छा। कैसे देता है? अरे, का बताई, 10 रुपया ऊपर, 10 रुपया नीचे दे दे ले आप। अच्छा, 2 किलो मिठाई दे दे। हाँ, 60-70 समोसा। अच्छा, अच्छा। चलो, ठीक है, दे दीजिए। काली वाली झंडी है, तो भैया, मिठाई। और का महाजन? हाँ, हाँ, मिठाई। यही रख दिया। कितना पैसा दे? अरे, का बताए, जहाँ कर 10 रुपये ऊपर, 10 रुपये से दे दे। जय राम जी की। ए, पैसवा कर देबा, बस जय राम जी के चला जाता है। पैसवा दिन तो। कहाँ दे? पैसवा दिन महाजन। काहे मारा था? काहे मारा था महाजन? 10-20 रुपये कहाँ मिला था? काहे मारा था? मतलब 10-20 रुपये कम कर, तो खा ले तो। थम, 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 थम। काहे मारा था महाजन? 10-20 रुपये कहाँ मिला था? मिला था। ए महाजन दा यार। तुहिन तो कहा 10 रुपये, 10 रुपये आता है। हम तो चार चम्मच, 10-20 रुपये रख। नहीं यार। अरे, नहीं, अरे, भूख लगी है। अरे, महाजन, तुहिन तो कहा ना यार। अरे, महाजन, अरे, महाजन, ऐसे जिन करे महाजन, बहुत जोर भूखा है। जा। ना, ना। चल, चला, ऐसे पतले के लिए चला जा। नहीं, महाजन। नहीं, नहीं, जा। महाजन, सुनो। ना दे यार, बुझा। तुम्हें तो कहना 10 रुपया ऊपर, 10 रुपया। नहीं, महाजन, ना पैसा, ये गलत बात है, महाजन। अरे यार, पैसा ना। नहीं, नहीं, महाजन, मिठाइया दे दे यार। ए, महाजन, दे दे। चल। ना जाबा? चल, चल। अच्छा, समोसा ले जाई। अरे यार, कहाँ पागल आ गया? एकदम पगला ही है, कहाँ भाई? चल, चल। महाजन, फिर वहाँ थोड़ा चार रहा बा। का यार, महाजन, तुम तो कहे ना। फिर महाजन, महाजन लगा। भाग, भाग। प्रधान किए जे हैं, प्रधान किए देखी पंचायत करत हैं प्रधान। ये मिठाई नहीं खवान, बस प्रधान किए पंचायत होई। आए चली जान ना, प्रधान किए ये पंचायत होई। चल, चल, मालिक, चल। अबे, ये भाई कैसे मारे थे? अबे, हाँ? कैसे मारे बे? कैसे मारे? हमारे भाई कैसे मारे बे तैं? बताओ कैसे मारे हैं? हाँ बे, हाँ, हाँ। हाँ, बोल बे। काहे मारे बे? काहे मारे? ज्यादा गुंडई कर। हाँ बे। काहे मारे बे हमारे भाई का? हाँ बे। काहे मारे बे? काहे मारे? अरे, काहे मारा था यार? अरे, देखा, प्रधान देखिए, हाँ, चला यार, यार, देखा, दरवाजे पर चला, फैसला करवा दीजिए ना। हाँ, चला यार, चला, चला, फैसला करवा। चला, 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 चला। प्रधान जी लिए चला ना। हाँ, आपसे कुछ कहा चाहती हूँ। हाँ, बोले भैया, काहे नहीं? भैया, ऐसा है कि ये प्रधानी में कुछ समझ में ना आए। अगले प्रधानी में तो भैया बड़ा नरक होइ गवा, ना लैट्रिन देहेन, ना नलका एको देहेन। भाई साहब, हमरे पड़ोसी कॉलोनी पाइ गए भाई साहब, हम वैसे रह गए, कम से कम दया करा। नहीं, नहीं, बच्चे, अब ऐसी समस्या ना आए। चलो। सब जौन आटे पूरा होए। ठीक है भैया, आपकी कृपा हो जाए। हाँ, सब कुछ तो नाली खड़ंजा काम सब कुछ शुरुआत की। ठीक है भैया, ठीक है। सब होए धीरे धीरे, सब समस्या हल होए। बड़ा बढ़िया उपकार हो जाए भैया। हमरे समझ लग भैया, एक तो दू ठी कमरा वैसे बना, हमरे भाई का एक ले ले, एक हम ले लेते, लेकिन में कैसे गुजारा होई भैया? नहीं, नहीं, नाम आप डाल दीन जाए, आपका सेक्रेटरी बुलाए, सब डाल दीन जाए नाम, कॉलोनी वोलोनी आई। ठीक है भैया, बड़ा कृपा होई भैया, अगर कराई देही तो। तू छोटे पागल धागल आदमी, तू सबे मिल के हमका मारत है ना। अरे यार, चला प्रधान के यहाँ, यहाँ हो जाए फैसला, ठीक है? प्रधान जी बहुत जाना है यार, समझा? के तू ना होता ना, इनका सब ना मार के ही ना उतार दे। प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी। हाँ भैया, भैया, भैया। प्रधान जी, राम राम। का हुआ भैया, का हुआ, बताओ ना। प्रधान जी, का बताओ, इनका बहुत मारे हैं। अच्छा, बैठे, बैठे, आप सब बैठे, पहले बैठे, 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 बैठे भैया, आप सब बैठे, बैठे। बहुत मारे प्रधान जी, हमको बहुत इन्हन बहुत मार मार दे हैं। काहे बिना भैया, काहे बिना झगड़ा किया आपस में? पूछा काहे बिना मारे नहीं? काहे भैया विवाद करे आप सब भैया? मारपीट ना करे। तबे पी पी ना करा कर हमरे सामने, तोका बताइ देता। आप बैठे। शांत रहो, शांत रहो, पहले आप बैठिए, पहले आप बैठिए, आप मैटर का मामला है, इनका सब करते ही देखा तो समझ के हल कर। ठीक है प्रधान जी, हम पूछ रहे हैं। का हुआ भैया, का हुआ, बताइए आपने, का हुआ? अरे रो मत बेटा, रो मत, रो मत, रो, बैठ, अच्छा बैठ जाओ, बैठ जाओ, आप लोग बैठिए, आप लोग बैठिए, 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 बैठिए। का बात है बेटा, बताओ तो सही। ए, ननद पूछो का, हमको बहुत मारे हैं, बहुत पिरात है। मारे हैं? हाँ, बहुत मारे। अच्छा ठीक है, हम पूछ लेते हैं। आप लोग भी बताइए, मतलब क्या हुआ? अच्छा, शांत रहो, शांत रहो बेटा, शांत रहो। मार, मार दे, हाँ। अरे, अरे, ठीक है, ठीक है, हम पूछ लेते हैं। रो मत, अब परेशान मत हो जाओ, उसके बाद हम पूछ लेते हैं, ठीक है? हाँ, का जल्दी पूछे प्रधान जी। का भा, कहाँ जल्दी जाए, नहीं कहूँ का तो का? नहीं। बैठा, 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 हम फैसला करा दे, प्रधान जी है ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, हम पूछ लेते हैं। हाँ, प्रधान जी। अरे, फैसला हो जाएगा, फैसला हो जाएगा बेटा, फैसला हो जाएगा। आप बैठिए, बैठिए, आप बैठिए, आपका फैसला हो जाएगा। प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। राम राम भैया। का है भैया, बैठिए। बैठिए, देखिए, ये लोग भी मारे हैं। अरे भैया, ये एकदम पागल आदमी हो भाई। का बात हुई, बताओ, आप लोग आइए, पहले सामने आइए। गए भैया हम पान खाए, दुकान पे जाने। गए दुकान पे पान खाए। अच्छा। इनके दुकान पे गए भैया। हाँ। पान खाए के एक बीरा पान ले रहे हाथे में। अच्छा। ई पगला आए भाई, पता ना कहाँ से हमारे हथवा पनवा छीन के भाग गया। अरे रो ना बेटा, रो। फिर पागल है क्या? तू बतावा हो भैया। अच्छा, अच्छा, ये ठीक है आपकी बात। अब भैया आप बताइए, आप पान वाले हैं? प्रधान जी भैया पान वाले हैं। हाँ, बोले। 10 रुपये में पान है। हाँ। इतना महंगाई चलती है, 2 रुपये में के खियाए? तो हम कहे, भाई, तोहरे गाँव देश के जा, ले खाए ले, उनका पास बा। अच्छा। अगर ससुर गवा छीन के खाए ले उनसे। 2 रुपये हम पान रहा। गाड़ी खराब कर 2 रुपये पान। अच्छा, ठीक है, ठीक, बैठो, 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 बैठो। गिराए, गिराए मारे ने। अरे भैया प्रधान जी, राम राम भैया। राम राम भैया, राम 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 भैया, राम राम। अरे भैया, अरे। बढ़िया, बढ़िया, बैठो, बैठो, बैठो। अरे, ये तुम शिकायत करे आ रहे? का हुआ आपका भैया? अरे, कम से कम 20 रुपये खाए था ना, 20 रुपये में तो चला रहा। अरे बाप रे, प्रधान जी, नहीं कहे ने, हम इनके खिया गए मिठाई ले, हम कहा महाजन का रेट देता है, कहें 10 रुपया ऊपर, 10 रुपया नीचे। 2 किलो मिठाई ले, 10 रुपया ऊपर, 10 रुपया नीचे। मिठाई मिली है का? अच्छा, ठीक है, बैठो, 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 बैठो। बैठो, आप सब बैठो, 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 आप बैठो। फैसला करेंगे। पान वाले भैया, आप इधर आइए। जा भैया, पान वाले। आपने, प्रधान जी भैया, इन्होंने कहा कि जब जा, मतलब, तोरे गांव देश कहें ले लो पान, यही कहे ना भैया आप? हाँ, हाँ। तो आप यही कहा, अगर आपके पास पान था भैया, तो आपको खिला देना चाहिए था, जानते हो, थोड़ा हाँ, खिलाए नहीं, हमको बहुत मार मारे। नहीं, नहीं, बेटा, रुको, रुको। अगर आपके पास पान वाले हो, आपके पास भंडार है, एक पान अगर वो लेके जा रहा था, आपने कह दिया कि पान जाके ले लो आपके गांव देश के। प्रधान जी, हम कहे तोहरे गांव देश के हम भैया, तू तो लई ले, खाए ले, समझ ले। अरे तो अब हम नहीं जानते सारे इतना पागल बा कि लड़ाई झगड़ा करिए। अरे तो ठीक है, आपने गलती की है, आप रुको, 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 आपने गलती की है। अगर आपके पास गया था, आप जानते हो कि ये थोड़ा दिमाग से कम है, तो आपको जो है थोड़ा से एक पान एक टुकड़े लगा के दे देना चाहिए था। गलती आपकी है, आप बैठिए। ठीक है, आपकी गलती है, बैठिए भैया, आपने गलती की है, इधर आइए आप। आपने, अगर आपके हाथ से, जानते हो ये गांव देश में घूमता रहता है, पागल है थोड़ा दिमाग का, तो आपके अगर हाथ से पान ले भी लिया तो जानते हो कि ये दिमाग से थोड़ा कम है। 2 रुपये पान रहा, 2 रुपये। हाँ, तो काहे मारपीट के, जानते हो? छीने तुरंत मुँह मार, 2 रुपये। अरे तो जाने दो, छोड़ो, जाने दो, गलती आप सबकी है, ये जानते हो। और भैया आप मीठा वाले बताइए। अरे बतावा, हमार सेठ जी हैं, दाम बताएं 200 रुपया। हाँ। अरे 20 रुपया तक 2 किलो तौलवा लेते। तो ये यही है, मतलब यही है। नहीं, अरे पूरा पागल बा। एक दिन गए महाजन की, हम कहा महाजन मिठाई दे दे। हाँ। हम कहें कितना लेबे, हम कहा 2 किलो, हम कहा का महाजन कितने में देता है, कैसे देता है? कहें 10 रुपये ऊपर, 10 रुपये नीचे। हम मिठाई लाई, 10 रुपये ऊपर, 10 रुपये नीचे धक चला है मिठाई लेके। वही में अच्छा, ठीक है। कहो भैया, मिठाई वाले ऐसे हैं? प्रधान जी बड़ा पागल, हमके 10-20 रुपये मतलब ऊपर नीचे करके ले, कम ज्यादा। तो ये आपने कहा था कि 10 रुपया ऊपर नीचे करके ले लो। हाँ, हमके मतलब 10 रुपये कम ज्यादा करके ऊपर नीचे करके। प्रधान जी, अगर इंसान को आप बताओगे कि 10 रुपया ये नीचे, 10 रुपया ऊपर जो है करके ले लो, तो अगर ऐसा कहोगे तो ठीक है। आपने कहा 10 रुपया नीचे, 10 रुपया ऊपर, तो वो 10 रुपया नीचे रख दिया, 10 रुपया, गलती इनकी है ना? गलती इनकी है, दिमाग पे थोड़ा कम है, ऊपर नीचे करके लगा के दे दिया। भैया, गलती है। गलती आपकी है, आप जाइए, आप जाइए। अरे प्रधान जी, पागल बनाए चक्कर में। तो गलती आपकी है भैया, आपने कह दिया होता ना कि 10 रुपया कम ज्यादा करके ले लो, आपने कहा 10 रुपया नीचे, 10 रुपया ऊपर, उसने एक कुर्सी के नीचे 10 रुपया रख दिया, 10 रुपया। भैया सही है ना? हाँ, सही है भैया। गलती इनकी है ना? भैया आप जाइए। पगला बहुत पागल बनाई दे। आप इधर आइए। हाँ, बताइए, पगला हमको खुद पागल बना आप इधर आइए। सर, मेरे भाई को मारा था। आपके भाई को मारा था? हाँ। क्यों मारा था, कुछ पता है? अच्छा, तुम बैठो, बताओ। ये तो गूंगा है प्रधान जी, इसका फैसला कैसे होगा? नहीं, हाँ, बताइए। ई पान खाए रहन, जात रहन, हम देखे, हमरे लालच लग गई, हम कहा बे पनवा कहाँ खाए, हम और चल खवाए दे, ई हमका नहीं खवावत रहन, उहे हम कहा बे 2 रुपये दे देबे, 2 रुपये दे दे, ना देत रहन, वही पर एक मारे है। प्रधान जी, ये तो चलो दिमाग से पागल है, ये बेचारा गूंगा है। ये बेचारा गूंगा है। अगर ये कहीं से पैसा ले करके खा भी लिया, तब ये इसकी गलती है इसमें। इसकी गलती। इसकी गलती है। चलो गलती मानो आप उनसे, गलती मानो। गलती मान ले। हाँ, गलती मानो, बिल्कुल, बिल्कुल, गलती मानो। ए भैया, गूंग बहिर तोहका सुनात त नहीं, हमका माफ कर भाई, माफ कर भाई, ना माफ करबा, ना माफ करबा, माफ कर भैया, भैया। चला तोहका रस्ता में 2 रुपया वाला पान खियाऊ। चला। हाँ। प्रधान जी भैया, अब ये लोगों को तो फैसला हो गया। हाँ भैया। देखो, आज के बाद ऐसा मत करना, ठीक है? हाँ, ना करब। हाँ, ऐसा मत करना। और इसके लिए ये दोनों, तीनों जो है ना, ये पान वाले और मिठाई वाले, ये दोनों ने मिलके मारा है इसे। हाँ, तो दवा के लिए पैसा इन्हें दे। हाँ, दवा के लिए पैसा। दवा के लिए, ठीक है? मीठा वाले भैया, पान वाले इधर आइए आप दोनों जन। इतना मार मारे हैं, ठीक है। इतना मार मारे। ठीक है, बैठो, हम तुम्हें दवा के लिए पैसा दिला देते हैं। पैसा दे दे, 2 रुपये पान खा। हाँ, ठीक है, बैठो, बैठो, हम दिला देते हैं। मीठा वाले भैया, आप आइए। कहाँ गए प्रधान जी? आपने दोनों मिलकर इन्हें मारे हो ना? मारे हो ना? तो चलो ठीक है, गलती किए हो, पागल दिमाग का पैदल है। हाँ, गलती आप लोगों ने किया है। अगर नहीं गलती मानोगे तो 3 हाथ, 3.5 हाथ चाचा फैलवाया जाएगा आप लोगों का, क्योंकि दिमाग का पैदल आदमी है। नहीं, पैदल नहीं, गाड़ी से। गलती मान ले भैया, तू वहाँ। ऐसा करा, लिया चला, एक एकर दवा करा दो। चला, हम दवाई करा देते हैं। ठीक है, चलो तुम लोग जाओ, जाओ, तुमको तुम्हारा दवा करा दे, जाओ। दवाई करा, मारेंगे। नहीं, नहीं मारेंगे, हम लोग हैं ना, हम लोग हैं ना। भैया, तू एकदम समझदार आया। जाओ। 2 रुपये दे। अरे भैया, पागल है भाई। तोरे आगे हम ही लोग पागल है। जाओ, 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 जाओ। चला, हुआ दे दे। जाओ, जाओ, जाओ। अच्छा, जाओ, जाओ, जाओ। प्रधान जी भैया, हाँ भैया। फैसला हो गया इन लोगों का, उसको चोट लगी है, उसकी दवा के लिए पैसा दिला दिया जाता है। तो अच्छा प्रधान जी, अब चलते हैं हम लोग, हाँ? चलो भैया, चलते हैं। भैया, ये जो आप लोगों के बीच में वीडियो जा रही है, इससे यही शिक्षा मिलती है कि अगर आदमी कुछ दिमाग का कम है तो उसे आप लोग परेशान ना करें, क्योंकि उसके पास तो दिमाग अगर होता तो ऐसा ना करता, किसी के पास जाके किसी का पान छीन लेता, किसी गूंगा बहरा से मारपीट कर लेता, किसी के जा कर के मिठाई की दुकान पे परेशानी करता। अगर दिमाग से कम है तो उसे आप लोग परेशान ना करें, ताकि उसे एहसास ना हो कि मैं पागल हूँ। तो यह वीडियो एसके खन्ना कॉमेडी चैनल से जा रही है। अगर आप लोगों को भाई पसंद लगे तो आप लोग कमेंट करिए, शेयर करिए, लाइक करिए, तब हम लोगों को पता चलेगा कि यह हमारा लोग का प्रयास जो है सफल है। जय हिंद, जय भारत।